हमरे भैया के ना झूठ बोल बोल के साड़ी खरीदनी। अच्छा। हाँ, ई कुल साड़ी हम बस। ए भौजी। हाँ। का बहिनी, कौन पसंद आए तुम्हें? देखा भौजी, ई कुल साड़ी हमें बहुत पसंद आ गल, हाँ। खास करके ई बनारसी साड़ी। अब एतना साड़ी हम लेके जात ही ना। का कहत हऊ? हाँ, हाँ। एतना साड़ी ले ली, नीक लगत है कुल एतना। हमें देखा, ई कलर हम कबो लेहला नाही, इहो हमरे पर जचत है, इहो हमरे पर, ई तो सबसे नीक साड़ी है तोहार, ई हाँ हमें चाहिए बस भौजी। एतना दे दा, बाद में देखल जाई। अब तुम्हें हम कहे तू देख ले, जौन तुम्हें पसंद आ जाए तो। तो कुल तो पसंद आ, एतना नीक नीक साड़ी भला पसंद नहीं, अच्छा, ई वो बतावा, हमें। कहो नंदो, हम जब तुम्हें कुल दे देबे तो हम का पहिरे? हाँ? बतावा, हमरो किस्मत ना एकदम फूटी रही है। आई घरे बियाह होई गे हमार, हैं? आई घरे बियाह होई गे, एक्खे जेठान मिली बाटिन, अपने मन का बाटिन, और जब मन कहे तब नैहरे उठी रही हैं, नैहरे हरदम सजी रही हैं। अइहैं, चार दिन रहिहैं, फिर नैहरे चली जइहैं। ये हाथी हमरे भरोसे, वो हाथी हमरे भरोसे, बनइब, खियाइब, माजब, धोइब, कुल हमरे जिम्मे। चार दिन ये निहा रहिहैं तो 10 दिन नैहरे रहिहैं, और आए जइहैं तो कहिहैं हमहीं तो कुल करी तो तू का करत हो? एकदम हमार जियरा एकदम उबिया जात हो। का करी, हमरे नैहरवा ना लायक बाटे नहीं, हम छोड़ छाड़ चली जाइत। एक ठे हमार भौजी बाटिन पहुँच जात, उनकर मुँह ना सूझ रहत, तब ना जाइत, चाहे जवन परत है कुल सहि के रहे के परत है। खा खा, तोहरे से एक साथे हमहू के भैंसे गोरू बने के परे। कहाँ जात तुम सबके छोड़ के, तोहरे से एक साथे रहबे, का करब बतावा? हक हिस्सा आधा चाहे, कुल ओन्हे आधा चाहे, करे बदे हम कुल खटी मरी। अब करिहैं ना कुछ, जब देखा डोला डोलैया पर रहिहैं। एकदम जियरा ऐसन उबिया जात ना, ऐसन उबिया जात कि छोड़ छाड़ कतौ चली जाई। एक त पेटे में लड़िका बच्चा, दूसरे एतना काम। अब कहे दीदी जल्दी चली आओ, कहते आइब ना हमार जब मन कहे। अब ओकरे आगे कौन बतियई बा? अइहैं तो उहो फरमाइश मारत रही, हे ई कर, हाउ कर, हाउ कर। एकदम जियरा उबिया जा। अरे हो देखा, एके चलइबे इनकी है। हाला खाइ ला, ज्यादा अत्याचार जिन करा करा, जानू कि नाय? तुहू सब ना काबू तनिका चली कुछ करवाए धरवाए ले, तोहे से खाली अपने खाए के परी रहत है। जैसे एक हमार जेठान जानवर बाटे, और तू सब तो जना जानवर बटबे की हू। खा, तोहे सबके खाली अपने पेटे गाड़िल बाटे, और कुछ तो बा नाय करे के। अरे हो दादा, दादा। ए, सुना हो। का? ई तोरे घरे ई कौन रास्ता हुआ? अरे, तू ना जनबा। हाँ। ई पहिले ना हाईवे रहल। बियाह से पहिले। हाँ। हाँ, बियाह के हम अपने घरे चल गए, देखा ई कुल कच्ची रोड हो गल। कहाँ ओ, नहीं? कच्ची रोड। एक माँ दुई खिड़की, एक माँ जा, दुई माँ जा। ए, सुना हो। का हो? ई के घर हुआ? तोके का करे के हो? अरे, बताए दे, जानत रहा और का? ये है ना मटरू चचा घर, अब चला। अच्छा। तू का कर लेन? हमें का पता का करल। चला। अरे हो मैया रे मैया। सुना हो? हम बिल्कुल एकदम थक गए हैं, अब डुलाई ना हमसे। अच्छा, ये बतावा हमें। का बोला? आई बोतलिया फेंका के नहीं? हाँ? जब हम ले रहे पिए बिदा तोहे लगल रहे, जाके खलिया लेला, धो लेला, तो हगनवा बोतल का हमरे घरे लेके चलबा? अरे पैसा, फेंका जल्दी ओके। पैसा खा जाई ना। पैसा खा जाए, हगनवा लेके चलबा उहाँ बोतल? ना, चल, चल, चल के। चल फेंका, फेंका जल्दी। अरे बड़ा हगनवा बोतल, चल जल्दी जल्दी। सुना? ई के घर है? ई गोबरी घर है, रबा का यहाँ? जा तो जा। अरे रहब ना, तुमसे पूछत रहे और का। पूछा, पूछा के ना, चला जल्दी जल्दी। जान रहा तोहरे फायदा रहे, कहो आइब तो बता दे उनका घर, उनका घर। और का? हाँ। और का? अच्छा, ये कहा थी, कद रुकबा यहाँ? कै दिन रुकब का? हाँ। वो दो चार दिन रुकब। हाँ। कुल झाड़ बटोर के मिली जैसे, वैसे निकल घरे। सही में? तब तोके का लगल, यहाँ वैसे ही आइला? तब हमार फायदा है। तब का? तो रुका, खूब रुका, और का? तब का, चला। और हमसे कोनो काम करवाओ मत पहली बात। वो देखल जाए, चला। जो हम घुरुक घुरुक काम करावलू हमसे ना। अरे रिम झिम बरसेला हो सवनवा, रिम झिम बरसेला हो सवनवा, पिया नहीं अइले भवनवा ना। रिम झिम बरसेला हो सवनवा। कवन मेहरारू ह? आदमिया ह एक्खे पिछवा। इधर ऐसे लागत हमरे दीदी की ना। अरे, दीदिया तो है ही नो। अरे बाप रे बाप। अरे मेरी माँ, ओन्हे तो देख के हमरे चक्कर आवत बाटे। एक जने पूरा नौटंकी हमरे भरोसे छोड़ गई बाटी, अकेले खटत मरत है, ना कइ पावत है, खट के चूर होइ जात है। आ तब से वो आवत है, पता जवन नौटंकीबाज है, जवन नौटंकीबाज है कि अगर 10 दिन यहाँ रह गए तो हमार 10 जनम कइ लेइहैं उन। बतावा, इतना हुकुम पे हुकुम, इतना आर्डर पे आर्डर, अउ घर लुटनी बाटी एकदम। आवत हैं, बैठे बैठे गोड़ दबवइहैं, कपड़ा कचरवइहैं, आइटम पे आइटम बनवइहैं। अब हमार जियब दुश्वार हो जाए। जी जाई त बड़ी बात बाटे। और नंदोइयो आवत हन साथे, फोन ना करी, कैसन वैसे चली आवत हइन। फोन करे होते त बहकाइत कि दीदी हमार तबीयत खराब, हम जात है नैहरे। अब देखो हाली हाली चली आवत हइन, पैदल ही आवत हइन, लागत रहवैया हइन का। चली देखी त। हाँ, बहुत थक गई हो। हाँ, ये तो ही थक रहो, हम तो थकला नहीं। चलो, बैठे ही। पहुँच गा? तब कहिए तो करो। अच्छा, ठीक है। भौजी, ए भौजी। अरे का दीदी? कैसे आओ भौजी? ठीक बाटी, ठीक बाटी। कैसे आऊ है? पैदल आए हैं। पैदल काहे, गड़िया ना लियाऊ? आधे रास्ते में गड़िया खराब हो, पैदल आए। हाँ, और बतावा हाल समाचार? और कुल ठीक है। अच्छा, ठीक बाटे। चला, बढ़िया रहे के चाहे। बैठा, अच्छा, पानी लेके आवत है। ठीक है। देखा तो हुआ, ई घर में हमार रुतबा है। एक गोड़े पे खड़ी रहनी हमार भौजी। ला, ला बहनी, पानी पिया। हाँ, दा, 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 दा। पानी पी। ई का भौजी? का भा? छोड़ा। कैसन गुड़े का पानी? का करी बहिनी? ई नहीं कि मिठाई, छेना उना कुल मंगा के रखे रही। अब हे देखा ननद, हमें पता ना रहा, अब कब फोनवा तो ना करू कि हाँ दीदी, भौजी हम आवत है। अब तू चली आओ तो हमका सपना थोड़ा सुनत अच्छा, है। हमें ई बतावा, तोके पता ना चलल हम आवत कि नहीं? कैसे पता चले बहिनी? काहे घरे कौआ ना बोले? कौआ ना पहले तो बोले? ढेर पहचान लेत रहू, जैसे कौआ, अरे लगत हमार भैया। अब ना पता चले तोके, अब कौआ ना बोले तो। बहिनी ननद, तू त गजब बतियात हऊ। अब जमाना कहाँ से कहाँ चला गा। अच्छा, एक चीज बतावा ई, पहिले त हाँ, कौआ बोलत रहे त उड़ जा, जा देखा के आवत ह, केहू न केहू जरूर आवत रहा। और एक चीज, अब हमें बतावा तू, सबेरे जब 4 बजे, 3 बजे तबे मुर्गा बोले, तो सब जान जाए 3 बजे, 4 बजत बा। अब कहाँ मुर्गा बोलत बा? हैं, जवन अब सब कौआ के बोले सुन ले, कौआ बोलबे न किहत, हम का जानी कि हमार ननद आवत हईन। अच्छा, पानी पिए, पानी पिए। गुड़े पानी न पीबू? गुड़े के पानी के पिएला बतावा? हमें लगल छेना ओना मंगाए के रखबू। अब का बताई, जाने होई तो बर्फी मंगाई दे होई। दे दा। हला, बिस्कुट में। एमे बिस्कुट उस्कुट रख दा, बच्चा लइका खइहैं। अच्छा, बिस्कुट ले आओ। हाँ। इनके मिठाइयो भरे के पैसा नाई बा। गुड़वा खाली का? खा लेता तो हौरा हुआ, निकाल के आलू भरला। अब ना खाई, बोलो ना खाई, हट। ना खाए मन। और बतावा, घरे के हाल समाचार, खेती गृहस्थी कुल ठीक ठाक बा? हमार ठीक है भौजी, एकदम मस्त, एकदम आराम से महारानी मतिन रही ला। हाँ, का करी बहिनी, हम तो बहुत परेशान हो जाते। बड़की भौजी जनते ही हो कैसे कहाँ गई उन लौकत अरे, ना है। रोज नैहर में तो पहुँची रहा फिर पहुँच गई? फिर गई। अब का पिरात रहल उनकर? उनकर पता ना का माई, रोज पेन्हान रहथिन, रोज पहुँची रहथिन पिए। यही बिना कहिला ना, नजदीक कब्बो बियाह शादी ना करवा के चाहिए। अब हम का करी, एक गोड़े ससुरे, एक गोड़े नैहरे पहुँच जानी। बुढ़ऊ कह देहन बहिनी, हमसे तो हमार और जीव उबिया जाता। कैसे कहिया तक चले, देखत हऊ, एक ठे गाय, एक ठे भैंस, यही घर गृहस्थी, कुल। भौजी, पहिले तो गइयो और भैंसियो ले लू का? हम का करी बहिनी, भैंसियो एक ठे बाटे। अच्छा। भैंसियो ले ले। अब एक काम करा, कोनो गाड़ी तू बुला ला, का बोल जाला के? पिकअप? हाँ। पैसा वैसा कुछ ना हो। भौजी से हम देवा देब ना टटे। हम ई कहते ना भौजी, हाँ। देखा इनके इतना दुबराए उबराए गल हैं। हाँ। कहते, "हे भैंसियो घरवा हमरे दे दे तू तो नीक लगत।" तोहरे घरा दे देई? ए बहिनी, भैंसिया बहिनी, हम बहुत बड़ी शौक रही है, आ ले ले। तू इतना घरे काम, एक गइया, इतना काम करे में तू थक जालू खुद। ए भैंसिया दे दे, एक हम एकदम नीक कर रखब, कोर, पानी, नहवाए दो, कुल है ना, हमार कर लिए ना, आराम से कर। हमरे घरे कहाँ कुछ हो? भैंस हमके नजरे गड़ गए। चला, कुछ कह दो का भौजी? नहीं, जैसे कहा था, हम सोचत रहे ना, देब भैंसिया, ऐसन कौनो बात ना कि भैंस देस पीछे ना जाबे, लेकिन रहा दे, बच्ची बच्चा करे जब ना, एक पड़िया हो जाए, एकरे बाद भैंस तोहे दे देबे हम। अरे भौजी, दे दे, जब बच्ची बच्चा करी तो हम तोके तोरे लगे छोड़ी आई। काहे टेंशन लेत हो? नंदोई के लिया आया है, इहे बेइज्जती कराओ हमार, एक एक चीज इनके नजर में गड़ी रहे। तोहे पता है भौजी? हाँ। एक हमर बाजू वाली जौन है ना, हमार सखी, हाँ। ओन अपने नैहरे गई तो उनका भौजी इतना झगड़ा, इतना झगड़ा, इतना झगड़ा करे नी का, हम बोले, "हमरे भौजी के देख ला, हमार भौजी का मजा लगे, हमें चूचा कह दे हमरे घरे में।" हाँ, सही बात, तोहर सबके के बोले? तब इतना एक के साड़ी मांग ले तो वो भी तो झगड़ा करके उनके भगा दीन, ई कौन बात है? हम बोले, "हमार भौजी ये जाए तो एक साड़ी का 10 साड़ी दे।" सुना, हम तोहे भैंस दे देबे, हमें कौनो दिक्कत ना भैंस देवे में। जानत हऊ ना कि बड़की भौजी तोहर बाटी ना, और तोहरे भतीजा होए वाला बाटे। अरे बाप, कब महीना भयल भौजी? अरे, हे अगले महीना होए, तोहे 1.5 महीना और रुके के पड़े। अरे, 1.5 महीना रुक जाऊ और खूब हमार सहूर बरही बढ़िया से तनी हमार सेवा सत्कार खूब कई दू, तोहरे विदाई में हम भैंस गोरू कुल लाद देबे। अरे बाप रे, रुको पड़ी। आ, ई कहते ने भौजी, हाँ। हम ज्यादा दिन बिदा ना आए रही। हाँ। वो हमरे घरे ना एक जने का बियाह पड़ेला, हम बोले कि चले भौजी ओजी से मिल के आ जाई। अरे बहिनी, बियाह में भी रहल जरूरी है ना भौजी। अरे जाए दे तू, बियाह गौन भाड़ में जाए। अच्छा ई बतावा, रह जाबू, सौर बरही निमाह देबू हमार कई दिन? सौरी बरही रही तो हम आ जाब ना, हमें फोन कर दू। अरे ना, हमें छोड़ आई। नहीं बाबू, छोड़ा, आ जाइए। तो अब हम कह दे ना सकत है, रच के 1 महीना हम संभार दे तू। बड़की भौजी आ जाइए कलिया परसैया, उनकर का? वहाँ बड़की भौजी के बहिनी कौनो विश्वास ना बाटे को नहीं है। हम यही से सोचत है तू 1.5 महीना रह जा तू, जैसे जौन बरही उरही बीत जाए, हम गाड़ी कई के खूब बढ़िया तोहे लाद फान के पहुँचवा देबे। ई कहत है ना भौजी, उ बिहवा में अगुआ का काम हम ही कैले, अगर हम न रहब, ई बियाह में कौनो न कौनो दिक्कत आ जाई, यही बिदा कहती हमें जाए जरूरी। हम तो बोले चल अपने भौजी से मिली आई, क दिन होइ गल मिले नहीं। एक काम कर तू ना, हाँ। अपने बहिन के नहीं तो अपने भौजी के बोला ला। हमार भौजी अकेले बाटिन घरे, हमार बहिन बम्बई बाटिन परदेस अपने आदमी के साथे। अरे जानू, अब के के बोला, तोहरे सबके भरोसा बाटे। हम कह दे तोहार भौजी, हम तोहार ना करी त ऐसन लगल ऐसा ना, नंदोई के भेज दे जाए घरे और कपड़ा उपड़ा लिया है ना, रहा तू। कुछ ना लिया ले, एने हमें बोले ना कि संगे चलबू, संगे लेके आई तो के हम यही बिदा आए नहीं है। चाहे दे, कौनो बात ना हो, नहीं, और कपड़ा उपड़ा देखा ना होत हमार पहलू बल्कि। ई बात ना, ई बता, इनके कुछ बनायो ना, का खइहैं? हमें के जाके बनाए खियाए के पड़ी ना इनके। हाँ, हाँ। झूरे ले जही भैंस, झूरे देबे, हमार करेजा फाट जाए, हम झूरे तो न देब। चुप, तो बड़े जरूरी है तो के? अच्छा, रहा दो चार दिन, देखी बड़को आ जाथिन। अच्छा, बड़को आ जाही तो हम विदा कर देबे। अच्छा भौजी, हम रहब, हम नहीं, हम एक दिन बिदा ले, हम सोचे थे भैंसिया दे देबू, हम चल जाब घरे। हाँ। मनबू न तू भैंसिया ले जाबू? तो का करी भौजी, हम ये तो देखत कैसे संभरबू तू। एक तो गदेलो पेटे में दू दू गाय भैंस कैसे संभर, ये तो बोझ हम हल्का करत है। नहीं है ना। अच्छा चला ठीक बाटे। आइबू, पक्का आइबू कि ना आइबू सौर पोता? आई, काहे ना आई? तू बोलेबू तो हम ना आई, तोके लगत ह? आपन नेग कैसे छोड़ सकीला, कहो? हाँ, चल आइबू ना? आई, आई। तो चला ठीक है, हम भैंस दे देत हई। जब आइबू सौर निमाहा, सौरी ओरी पोतबू, तो इहो कह दू हमार भौजी सौर पोताई भैंस दे रही हमें। ठीक। ठीक है? अच्छा, ये बता, ऐसे ही झुर्रा चल जाए घरे? तनी सड़िया उड़िया देबू, जाइब तब बताए सब जने कि हमार भौजी साड़ी दीन, हई दीन। चला। अच्छा भौजी बताओ, इतना दिन है कि बहुत बहुत साड़ी लेके रखे हबू, भैया देवाएंगे। नहीं देखावा कौन कौन ले आऊ। ए बहिनी, भैया तोहर साड़ी देवबो ना करते, नैहरे जाइत उहे पाइत है, उहे धरे। अच्छा, चला। नैहरे वाला दिखा दा। उही में से एक आध ठे ले ले, अच्छा। अच्छा, देख ला, मतलब एक आध दाई पहिरे ओहिरे है, बक्सवा लिए देख ले, जौन निक लगे तौन ले ले। ठीक है भौजी। हाँ। ये हमरा जो, करा जो है। का तोहर जुगाड़ करी? तो साइकिल वाइकिल मांगा। पागल वागल हो गए लोग का? जितना मिले तो उतना लपेट के चला पहले, हाँ, समझ साइकिल ला? ना है। बाद में आइके देखल जाए ना। आइके। अरे मोरी माई। ये बस उठा में, ए बहिनी, इहम हवे साड़ी, जौन तोहे निक लागे तौन तू ले ला, हाँ? एक ठे ले ला, और तब देखा जाए, फिर अइबू जब तब लेहू जवन निक लागे, एक ठे अब इही में से ले ला। No, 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 no. देखो, लड़कन के फेस ओस वाला है ना। अच्छा। अरे, नीक लगत ना? हाँ, हाँ, हाँ। एक ले ले, एक ले ले, ना। एक ले ले। और देख ले। अरे। देख ले, जवन तोहे निक लागे, उहे ले ले। इहो नीक लगत बा। हाँ, इहो ले ला। ना? हाँ, हाँ। अरे, ई तो कलर हम कबो लेला ना है। हाँ? अरे नहीं। हाँ। एक काम करते, इहो रख लेते ना। हाँ, इहो रख। हाँ, इहो रख जा। और कोई ना, भौजी निक निक। अरे बाप रे बाप। जवन बा बहिनी, तोहे जवन निक लागे। अरे, ई तो हमरे पर बहुत सुंदर लगी ना। हाँ, एकदम सुंदर लगी। ये रखा। हाँ। इतना निक निक ना पसंद आवत का तुम्हें? देखत ही भौजी, इतना निक निक साड़ी तो हम कब्बो देखला ना है। कब देवैला ना है वो कुछ हमें। हटा, इहो को रखा, रख ला, ये भौजी काम का हा। अरे बाप रे बाप, नया नया साड़ी, हाँ, अरे बनारसी साड़ी। ये तीन बार तो बनारसी साड़ी मिलेला। हाँ, एन देखा ही में ऐसे ही बहुत चातर है। हमारे भैया के ना झूठ बोल बोल के साड़ी खरीदनी। अच्छा। हाँ, ई कुल साड़ी। ए भौजी। तो का बहिनी, कौन पसंद आइ? देखा भौजी, ई कुल साड़ी हमें बहुत पसंद आ गल, खास करके बनारसी साड़ी। अब इतना साड़ी हम लेके जाते ना। का कहत हऊ? हाँ। इतना साड़ी ले ली, नीक लगत है कुल इतना। हमें देखा, ई कलर हम कबो लेहला नाही, इहो हमरे पर जचत है, इहो हमरे पर। ई तो सबसे नीक साड़ी है तोहार, ई हाँ हमें चाहिए बस भौजी। इतना दे दा, बाद में देखल जाई। अब तोहे हम कहे तू देख ले, जौन तोहे पसंद आ जाए तो। तो कुल तो पसंद आ गई, इतना नीक नीक साड़ी भला पसंद नहीं, अच्छा, वो हमें। कहो नंदो, हम जब तोहे कुल दे देबे तो हम का पहिरे? हाँ, कुल सड़िए तू हमार बटोर का ले। हाँ, ये हउआ तो इतना हउ लेके पहिन तू ना, इतना पुरान पुरान धरे है। पुरान पुरान नहीं, नया नया होई जाए तू तो खरीद लेबू बाद में, इतना हमें पसंद है, हाँ, हाँ, ले लेते हैं इतना ना। हाँ, ले ले, हाँ, कुल बढ़िया, बढ़िया है। चला, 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 थैली में कुल भर ले। हाँ। ना, ऐसे, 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 ऐसे। ऐसे लेके चलबा? का बताई, एक खिलिया के दे दे होई तब हम नाहको पेटी बाकस पूरा लियाए। और पिकअपवा आवत हुआ, ठीक है? हाँ। अच्छा, एक काम कर बहिनी। हाँ। एको साड़ी हमें बदे ना छोड़बू ना? इतना साड़ी तो रहा, हुआ तो हुआ, डरवा रहा टांगल तो पुरान उरान हुआ, पहिन लू, हाँ। फिर भैया से खरीद लू पैसा लेके। और का? तू हमार बक्सवा का करे खाली कर जात हो, बक्सवा तू ले जा। अरे, हाँ। सही, सही, सही हो। पिकअपवा में यहू भर, यहू के डाला देवे के ना। हाँ, हाँ। अरे हमार भौजी इतना नीक है कि कहा, एकदम नीक से रखी, नीक से रखी, नहीं तो देखा, बस, बस। महा ललचही बाटे। इतना पेटी भर के ऐसन केहू के ननद न हुई है। मैं भौजी आई गई, आई गई, पूरा घर हमार खाई जाई है। एकदम हमें नंगी उघार कर तब ई छोड़े लड़की। देखा, कहीं एक साड़ी ले ले, हे ही हमें नीक लागता, हाउ हमें नीक लागत, कुल सड़िए हमार सरियाए जात है इन्हें। नहीं तो कुल घड़ी खराब हो जाए कर। हाँ, हाँ। हाँ, ऐसे ऐसे रखा है। बक्सो में दिया ना? अरे तो का लगा, हमार भौजी बहुत चालू है। मैं उघार नहीं कह देते हैं। ए भौजी, ते 500 रुपया दा कम से कम। समय आज पैसा ना दे कब। अरे देखा होई कुछ होई पैसा। आ ये पेटी बाकस रहन, साड़ी कपड़ा धरी जौन रहन, जमा कर दिए लड़कन से। लड़कन स्कूल अब उधार करे कोई अच्छा लगता है। बस, बस, पेटियो मिल गल, कहनिया ए भौजी, देखा। ए भौजी, एके ताला वाला होई तो दे दू। हाँ। चला, एक काम है क्या, ते पैसा मिल जाता। तब तो के का लगल, हम ऐसे ही आइल अपने नहीं थे। खुश हऊ ना? तब भौजी, इतना, खुश है। इतना दे दू। चाहिए। 500 रुपया हमरे लगे नाई बाटे, देखा। अब कहाँ जाई, तो चोरी कइ लिया केहू की, हाँ? ई बात जिन बोला भौजी, उ का का करी नंदू, तू समझा अच्छा ना। ए भौजी। जवन तू कहू तवन हम कइ अरे छोड़ा जा, कुछ उधार मांग कम से कम। तब का उधार, उधार मांग के देबू कि हमने बार बार, एक बार आइले कि बार बार आइला? हाँ। तो हाँ, उन तो मान ला, दूसरे घरे खान, लेकिन तू हमार ननद हो, तुहें तनी भर तरस आवे के चाहे कि हमार भौजाई जवन कहती तवन दे देत। अब हम जाई 500 रुपया उधार मांग लिए केहू से? अच्छा, ई बतावा, 500 रुपया मांगबू तो छोट हो जाइबू? ऐसे तो जाइबो करलू, हाँ। उनके घरे, उनके घरे, उनके घरे जाइबो करलू, तई मांग लियावा। ए, ना कमाते न माते तो साड़ी उड़ी कबो ना दिवतन का? तोके लगल इनका सकलवा देखे कबो कुछ देवा हियन? का बताई, हम फंस गए, हम फंस गए बहुत बुरे। अच्छा, तब जात हो तब रुकबू ना? नाही भौजी यार। आओ पक्का। पिकअप आई गल। गड़ियो आई गइल। हाँ। हम ई कहते ना भौजी, हाँ। ये भैंसिया बनवा दू, हाँ। हमने आगे चलत है, अब पैसा 500 रुपया दे दू केहू से मांग के। हाँ, हाँ। ठीक है? ठीक है, ठीक है। चला, चला। तो पहले आबू, अब जात हऊ त। हाँ? कितना दिन पहले का वो जो डिलीवरी हो जाई, हाँ। सौरी बढ़ई वाले दिन का बुलाओ, आई फटाक से तोसे मिले, वो फिर चल जा। हाँ। और का? चला तब ना रुकबू, तब चला हम जाई काम धंधा करी आपन। ठीक है भौजी। भैया रुकल, हाँ मर्दवा। एक काम करा, ए पेटिया ना कपारे पे उठा ला। आ जाओ, लूटे, लूट लू जा। चला, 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 आवा, आवा, जल्दी, जल्दी, जल्दी। ऐसे तो केहू के ननद नहीं आवत हुई, जैसे ये ना उठावा, उठावा, उठावा। लाद ला मुड़े कपारे पर। हाँ, ठीक। चला। और 500 के दे दे कम से कम। हाँ, ए भौजी, 500 रुपया दे दू। पिको वाला आई ना, वही के दे दू ना। चलो, ठीक है। जाते ना भौजी, चला। खुश रहा। आई ना, तो सौरी बरई में। हाँ, चला, खुश रहा। कौनो आवे के जरूरत ना है, हाँ, चला, उन्हों के शांति दे दे। खुश रहा, जवन करू बहुत बढ़िया करू, जा, फिर जी ना आऊ अब। बतावा, हमार कुल साड़ी कपड़ा कुल बीन ले गए। इतना हमार माई बढ़िया बढ़िया साड़ी दे रही है, अब हम का पहिर के जाब राखी बान्हे, का पहिरब? एक ठे अगर दे दिए होइत तो काहे कि हमरा मती मरा रही, मती पेटी लियाइ के धइ दे, कुल बीनत गई, बीनत गई, बीनत गई। ई त ई एकर भतरा एकदम ललचहा निकम्मा बाटे, उहउ ना कहेस कि हाँ भौजई एक सड़िया कुल ले लेत है।